का हो प्रधान? अरे प्रधान! अरे बहुत मस्त। ए प्रधान! सरऊ सुर्ती खात है बीड़ी। उनका हम प्रधानी अबकी जिताउब, और जितना बाल बच्चा है, छोटे बच्चा सब जय प्रधान, जय प्रधान। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। प्रधान, गोड़े गिरत है। अरे, खुश रहा। लागत है। अरे, अपने गोड़े गिरबा, प्रधान गोड़े गिरबा? अरे, हो जा। अरे, हमार, अरे, बहुत है, बस इतना ही। अरे, अरे, बस, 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 इतना इज्जत होत है। अरे, है ना कि अब की बार तोहरे नाम बा घरे घरे। अरे, हम बहुत खुश चाही। हाँ। अरे, हम तो इतना जानता ही ना रहे, 5 साल बीत गया, पता नहीं लगता हो। अरे, प्रधान। इतना सम्मान मिले था प्रधानी में। प्रधान पहले बैठा। तोहरा ही नाम घरे घरे का देखा, खड़े खड़े बैठा। हाँ, प्रधान। अरे, तो काहे, अरे, अरे, चलवा प्रधान जी। प्रधान, प्रधान। तब तो हम बहुत विकास करबे। देख खाते हैं, और रहाई दे, हम वही सेवा कइ दे, बहुत है। अब की तू चिंता जिन करा, हाँ। अब की प्रधानी में चकचकाई देबे। चकचकाई दे। प्रधान। एक्कौ मड़ही देखाए ना। हाँ। प्रधान। जाने? ये सब बंजर कइ देही। अरे, तो का ससुर बंजर ही करे के लाग। अरे, हमार काहे हम तो मतलब? सोचा मार कुल बोल बाला बाटे। अरे, बंजर करे के मतलब प्रधान के मड़हिया हटा के पक्का मकान बन जाए। हाँ, सब पक्का बनवाऊ। वो बिना कौनो छते बात के चिंता जिन के है। अब बढ़िया प्रधान, अब बढ़िया। मगर हम जीतब ना। जीता है, जीता है। हाँ। हाँ, अरे, इलेक्शन जीता है। अरे, कुछ एडवांस में ले ले प्रधान जी, प्रधान जी, कुछ दे दे एडवांस में। एडवांस में जितना पैसे कहा उतना दे। 5 साल कमाए के धरे ही तो तुहन बारे धरे ही का? प्रधान देखा, हम अगले साल बियाह करवाई है। अच्छा। हम आपन। आपन? हाँ। अरे, यही अवस्था में? अबे, का वास्ते हमारे के अगले साल देखा, हमारा वास्ते हम ठीक है बात है, एक उधर ही ऊंच ना है। अरे, वोसे का प्रधान जी, मरचा हरियर रहा था, तो तीत उतना ही रहा था। हाँ। लेकिन जब झुराई गया था, तब तीत उतना ही रहा था। हाँ। हम जीता ही नहीं। हाँ, हाँ, जीता है। बताओ क्या कहा है ना कि प्रधान जी की जय। जय, प्रधान जी की जय। चलाओ आगे, आगे चलो चलाओ। प्रचार कर, चलो प्रधान जी की जय। प्रधान जी की जय। प्रधान जी की जय। चोर प्रधान। सारे। अरे भैया। अरे, नहीं, नहीं, प्रधान जी की जय। प्रधान जी तो चोर प्रधान अरे, का नहीं, होता है? नहीं, प्रधान, वो, अरे, वो मुंह वहाँ लिखा है, प्रधान जी, बैठे, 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 प्रधान जी। बैठे, बैठे, माता जी, अम्मा, बैठे। प्रधान जी आए हैं। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा। अरे, इतना सम्मान मिला था। अरे, अरे, हमार ना यार, हम प्रधान ना हो, हम तो पीए ही। केकर पीए है? अरे, अरे, हमार ना। अरे, तहार होता पीए। तोहार भाई गांजा पिए खाए है। है। अम्मा, अब की बार ये प्रधानी लड़त हन। हाँ। और सुना, जैसे 5 साल जिताए रहू इनका, हाँ। लेकिन ये अम्मा, हाँ। अब की घबराओ जिन, हाँ। जवन ई मड़ही बा तहार ना, इहो ना साफ हो जाए, तो हमार नाम ना। अरे, का कहत है? हमार बखान करत है कि हमार बुराई अरे, करत है? बखान करत ही। देखा अम्मा, साफ हो मतलब भाई, ई मड़हिया हट के ना, ये पक्का मकान बन जाए, और वो बिना छते के। अरे, घबरा जिन। हाँ। अब की एकदम लहराई दे भाई। अब की बस अब की लहराए दे। जितावे दे। हाँ, अब की हमारे प्रधान अगर धोती कपड़ा ना उतार ले शरीर से, तो हमारा नाम दे देब। हाँ, दे दे, दे दे। दे दे। प्रधान जी के चुनाव निशान है जूता चप्पल, वही जूतवा चप्पलवा से दुहू ओटवा। अच्छा। हाँ, और जितना जूता चप्पल दे पाओ ना, उतना प्रधान जब के दे। और गलवे। हाँ। अरे गाले बनाए, अरे मोहर लगावा। मोहर, मोहर, ये मोहरिया, मोहरिया दियो ये। अरे जरूरत पड़े ना, लगाए दे। तोहका समझावत है कि ये है, हाँ। ये जमीन में है। हाँ, एक ठे जमीन पे है, एक ठे आसमान में है, आसमान में है। एक ठे नरक में है, एक ठे स्वर्ग में है। का नरक में है? अरे, नरक में है ना। अरे, आप जो है 10 टांग भगवान दे। तोहका पिए ऐसे बनाए ही। अरे, प्रधान जी की जय। जय हिंद, हमारे एक वफादार है। प्रधान जी की जय। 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 इतना सेवा में। अरे, बैठे प्रधान जी। कुछ बात हो बैठे, जाए बैठे, बैठे। अरे ठीक है, बैठ जाते हैं। जब इतना प्रेम से कहा तो बैठ ही जाते हैं। का रे? तोर आदत इतनी खराब है, सौदा कहे कि ठर्रा जिन लेके चले प्रचार में। माटी लगी रही, हमके झाड़ दे प्रधान जी। बस, बस, बस। अरे तोहरे से एक दम पे हम प्रधानी हर साल जीतत प्रधान। ए, मोटवा दुहू, जूता चप्पल से। हाँ, पूरा जूता चप्पल पे। हाँ, तो नीक लागत है, देखे में बोली चाली में अच्छा लागत है। अरे, प्रधानी में बहुत मजा बा। पैसे, पैसे बा। अरे बाप रे बाप, अब के हम प्रधान बना बैठे हैं। मरद में हरिया। इतना स्वागत होता है। का हो प्रधान? अरे प्रधान! अरे बहुत मस्त। अरे प्रधान! रे चेलवा? अरे, कब से चिल्लात ही? प्रधान, प्रधान, प्रधान। कहाँ सपन देखा था, हाँ? अरे, हम अबकी प्रधान बने वाला बना बैठा रहे, सरऊ मारे गुड़ गोबर कइ दे। का बताई? हम प्रधानी के देखत रहे कि हम प्रधान जीता बैठा ही। और तू मारे जवन है। तो का करे, बोलाए रहा, तू बोलाए रहा, चला आया, चले गए प्रचार में। अब हम प्रचार में गा रहे, हुआँ सब हमार मान सम्मान होत रहा, चारों ओर हमार जय जयकार होत रहा। अरे, कब चला गया? मारे कुल खोई दे है। अब ये भाई हम होते ही कब चला गया? अरे, गा रहे। के के रहा सथवा? अरे, तू रहा, अब भगेलू। सही है, सही, तू सपन देखा था। अच्छा, ये बताओ चेलवा। हाँ, बैठा, कैसे बैठा। हम प्रधान बनबै? तब बताई। सरऊ सुर्ती खात है, बीड़ी पीबे। सारे मारे पैसे वैसे ना आइबे। पैसा ना आए ना? हाँ। तो हम जात ही तब हियाँ से। ये बीड़ी ना पियाए पावत है, तो का तू जवन हमका देबे तू प्रधानी में? हम जात ही। देबै। हाँ, तो बीड़ी पियाओ। अरे, तो बीड़ी कहाँ ससुर पीबे? अबे सुरती खात है, बीड़ी मांगत है, तोहरे ससुर बीड़ी न बीड़ी के लागबा, हमरे टेंशन दाबे, प्रधानी हम कैसे जीती? तोसे ना मतलब बा, ले बीड़ी पियावा, नहीं हम जात ही फिर। तो हमरे ई सब वो तो उठा के ना है ना पैसा। एका जान ले, अगर हम चला जाब ना, तो घंटा वोट पाई जाबा तो। एका जान ले कि तो बीड़ी पियावा, हम तोका ऐसन बात बताउब ना कि प्रधानी कसम खाए कहा दे जीत जाबा, 100% जीत जाबा। तो भैया हमरे पास ई प्रधानी के पैसा ना आइबे इतना, 5 साल बहुत खर्चा कर चुके, दारू मुर्गा रोज सारे खात रहा है, सारे लूट ले है, सारे हम 20 बीघा हम कर्जीदार होइ गए, बेच के बैठ गए। अरे तो कुल हम ही खाए हैं, कुल हम ही खाए हैं, गौना वाले का खियाया है? अरे तो हम तो एकदम बाही बाही में लपटियान रहे, हम कहे जौन आई, अब जीव कर जाओ तो हर साल में खर्चा ही कर रहे, तब तो हमारे घरे चला जाए। एक ठे बीड़िया पियाई दे, ओकरे बाद फिर हम बतावत हई ना। ना हम बीड़ी पी, और ना बीड़ी पियाई। मैं देखता हमका बीड़ी कबो पिए देखत है? तो शराब पियत है? ना शराबो ना पी। तब का पूरा गाँव में बंटवाया है? अरे का बंटवाया है? क्या के रहा तब बंटवाए हैं ना। मारे है पूरा गाँव जना बर्बाद कर दिया है 5 साल में। अरे तो 5 साल में रहा तो दूसर चीज रही। का दूसर चीज रहा? हम अरे बीड़ी मांगत है, बीड़ी नहीं देता। तो हमारे बीड़ी पैसा ना दे, मुर्गा मटन उ कहाँ खियाई पाऊ? तब जीत चुका, कहो, बतावा, तोसे 10 रुपये खर्चा ना कर पावत है। तो नाही ना खर्चा कर पाऊब। अरे, उ तो हमार बेटवा कमात रहा है, पैसा देत रहा, हम कर देत रहा, जब हमका कमाई पड़त बा, मूड़े पसीना गाड़ी के आ जात बाटे। ठीक है, फिर कौनो बात नहीं ना। अब तू जा वोटवा मांगे, तोका पता चले फिर। हाँ, अब की बार एक वोट ना हमारा कुल जय जयकार होत बा। हाँ? ओके तू छोड़ दे। अरे ओका हम जानते कि हाँ, कैसे जय जयकार होत बाटे, हाँ? पीठ पीछे जौन है, पूरा गाँव वाला गरियावत है प्रधान सारे के, किराए के मर जाए। अभी काल जात रहे, तो उन्होंने के मेहररुआ कहत रही, "अरे कवन तहजन नाती प्रधान अब की खड़ा बाटे भगवती लेकर।" हाँ? पिछली बार वाला, हाँ, नदी गड़ो फर्क पड़ा। अब तो प्रधानी जीत चुका है। अरे अब जानता है, प्रधानी जीते खातिर लोग का का नाय कहे थे ना, हाँ? चिकन, मटन, मुर्गा, दारू, सब कुछ खियावे के पड़त है। ऐसे नहीं प्रधानी केहू जीत नहीं पावत। हाँ, खर्चा करे के पड़त है। हम पैसा ना खर्चा करब भैया। हाँ, तो ना खर्चा कर पउबे, तो ठेंगा प्रधान जीत लेबे। जात है। जा भैया। अब लागत है एकरे उद्देश्य से हम न जीत पाऊ। अरे हम बहुत सोचे रहे कि हम तो हेलीकॉप्टर चलबै, मगर सरवन इन्हन जवन जवन गणित बतावत है। छोड़ा प्रधानी के बवाल खत्म करा।